आदमी है, जिन बोका यस बैठा है। अरे तो का करी भाग्यवान? करम फूटी कहाओ हम्मे, भाग्यवान ने नाही। अरे तोहरे शौक सिंगार में कवन कमी है? शौक सिंगार तो आज तक हम जनबे नाई किहन। काहे सुबेरे सुबेरे आल्हा गावती है? कलिया गए रहे बराती, पी के टिल्ल भए रहे, नागिन डांस करत रहे, वीडियो आए रहा हमरे लगे। अरे उ दारू नाई, बियर रहा, समझते हो काहे नाई? अच्छा, दारू नाई बियर रहा, समझती हो काहे नाई? हम्मे समझावत हो? हमहू खत्ती लई आए होते हो, हमहू पी के कबड्डी खेलित जैसे तू खेलत रहो। अब देखो महारानी, बेइज्जती ना करो, जवन होई गए तवन होई गए। तोहार बेइज्जती का हुई? तोहरे इज्जत कहाँ बचा है? तुम्हारे इस आचरण से बच्चों पर गलत प्रभाव पड़ता है। कुछु नाई, जैसे जरिया है वैसे पलइयो है। देखो, कलुआ हमारा हीरा है, उसको तो कुछ कहो मत। तुहू से बड़ा लतखुअर है, अबहीं तू ओका जाने कहाँ? अरे नहीं भाग्यवान, लोग तारीफ करते हैं उसकी। अरे उहो इतने बड़ा भाटा भरे का है। गर्मिया में ठंडा में बियर मिलाए के पियत रहा। थोड़े के बचा, चला गए भैंस चरावे, तो ओका हम पी लिहन। 2 घंटा होश नाई रहा हमरे। अरे तुहें गलतफहमी होई गए है, बियर में नशा नाई हुअत। कही तो है कि बियर अमृत हुअत है, अपना खत्ती लिया करो तो हमहू खत्ती लई आवा करो, हमहू पी लिया करी। अब यह कुल रह गए है का कल्लू की मम्मी? गुस्सा तोहरे ऊपर तनिको नीक नाई लागत। हे लाओ झाड़ू, हम लगाए दी, तू जाओ आराम करो। झाड़ू लगावे खातिर नाई लाइन है, तुहे बजावे खातिर लेके आयन है। अरे मोरे बप्पा, ऐसन है कल्लू की मम्मी, तू हमें झाड़ू से मारो, बेलना से मारो, चप्पल से मारो, लेकिन घर के भीतर, बहरे नाई। बहरे सब देखिए तो इज्जत के धज्जी उड़ जाई हमरे। इज्जत बचे कहाँ है जौन धज्जी उड़ी? इतनी छोट बात के इतना बड़ा गुस्सा ठीक नाई है कल्लू की मम्मी। गुस्सा न करी तो और का करी? अबहीं कल्लुआ नाई आए। अरे। का कहा थी वो, अबहीं कलुआ नाई आए का? मने वही बराती में तुहू रहे, आवे लाग रहे तो बुलाए लाए होते हो। पता नहीं कहाँ रह गए हमार कलुआ, हमार जीव घबरात है। अरे तू चिंता ना करो कल्लू की मम्मी, उ खाही के मारा वहाँ रुका हुई, बासी वासी खाए के पैसा वैसा लई के तबे उ आई। ऐसे वह दिन भदेलू खिया खाए के आइन बासी, 51 रुपया पाइन रहा। बासी पूड़ी और बासी सब्जी खाए लिस, ओकर तबीयत खराब होई गए। 51 रुपया पाइस खवाई और 350 रुपया लाग गए दवाई करवावे में। अरे तो थोड़े खाए के रहा वका। अरे वो अबहीं लड़िका है, तू हियड़ा यस होई गयो, अबहीं कुछ समझ ही नहीं पाउते हो। का समझ पावे ऊ? लेकिन उहू के आपन नफा और नुकसान तो देखही के चाही। जैसे तू बैल है वैसे उहो है। वह दिन अपने मामा खिया जात रहा, हम कहन कि ऑटो से ना चल, पैसा लागी, पैदरे चल, जल्दी जल्दी चल, पहुँच जावा जाई। ओ हरामखोरवा जुतवे फाड़ लिहिस। 20 रुपया बचावे के चक्कर में 250 नाश होई गए। अच्छा। वह दिन गए बुधई खिया कुरकुरे खरीदे, फेरे के रहा 10 रुपया, गलती से फेर दीन 20 रुपया। वो इतना तेज लेके भागा मारे खुशी के कि पूछो ना। राही में ईंटा बझाए के गिरा, आगे के दुई दांत टूट गए। 10 रुपया के चक्कर में 80 रुपया के दवाई लाग। हम तो कही थे उ साढ़े साती है। साढ़े साती उ नाई, तू है, जैसे जड़ वैसे पलई। लेकिन जड़ तो तू हुओ यार, जब उ पैदा भय रहा तब तू कहत रही कि हमरे पे गए है। तुहू तो कहत रहो कि हमरे पे गए है। अरे तो 100 मनई के भीड़ रहा तो काव कहित, हमरे पे नाई तो पड़ोसी पे गए है। अब जरी ना देवाओ हमें। मुंह ना खोलवाओ हमार। लड़िका जब सुंदर रही, सुशील रही, तब कहबू हमरे पे गए है, और बेकार रही तो तोहरे पे गए है। लड़िका लतखुअन निकल जाई, बिगड़ जाई, तो कहबू तोहरे पे गए है। अरे काहे सुबेरे सुबेरे बवाल केहे हो? काहे तोहरे सब तमाशा केहे हो यार? मने चार मनई सुनिहैं तो काव कहिहैं, मर्दवा नाक कटाए हो। अब तुही समझाओ यका भैया। रहा दियो बड़े जने, ये कहत है तो ठीक है, तू कहत है तो नीक नाई लागत।